वीडियो को लास्ट तक देखिएगा। सोनू भाई, मिठाई खा ले। कैसन मिठाई खियावत झिंगन? हम सरकारी नौकरी पाए हैं। सरकारी नौकरी पाए हैं? हाँ, चपरासी भए है। का रे सारे, ये चपरासी की नौकरी और करे के रहा तोके? 40-45 हजार रुपया महीना है तनख्वाह। 40-45 हजार? हाँ। रुक, तनी फोन आई है। हेलो, ए सारे, कौन है रे, हमें गरियावत है तैं? कहा थी साले, जबान संभाल के बतिया हमसे, गरियाव मत दे, कहत ही हम। कहाँ है तैं साले, हम तुरंत आवत है। रख सारे, हम पहुँचत है। का भाई सोनू भाई? कौनो सरवा हमें बनम बा गरियावत रे। हमहू चली? का रे सारे, ये दोस्त है, चलबे, वही पूछत है हमसे। ले, हमार मिठाई अंदर रखा, हमहू चलत है। चल। कौन सरवा गरियावत, तनी डंडवा हमें दे तो, ते खाली वहीं खड़ा रहे, मारब हमहीं। का रे साले, काहे गरियावत रहे रे? ये गरियावत का? हाँ बे। काहे गरियावत रे? ए झिंगन, जा दे, ए झिंगन, मार, मार ये, ए झिंगन, मार ये। काहे सारे गरियावत रे? मार ना। ए झिंगन, रह दे। बस करो। बेहोश हो, ये रह दे, बेहोश हो, ये रह दे ना। बेहोश हो, ये, बेहोश हो, ये रह दे। बेहोश हो, ये रह दे। जा, जा, भाग चल, भाग चल, भाग चल। ससुर हमरे रहते कि हमरे दोस्त के मार दिया और गरिया दी, हम मानब जान से सारे के मार नाई। नहीं, नहीं, हमार तो पक्का दोस्त है झिंगन। हाँ। तो जो अपने घरे हो जाते हैं, अपने घरे। ठीक भैया। ए लड़के। हाँ डाकिया साहब। झिंगन घर कहाँ बा? का भाई, झिंगन का भाई? उनकर एक ठे कागज आए हो देवे खो। हम उनकर दोस्त है, लावा दे, हम दे देब। नहीं, उनकर घरा बताओ, हम खुदे देब। चला, हम घर लिया जल्दी, चला। चल। ए झिंगन भाई। का सोनू भाई? तोके डाकिया साहब कब्बे से खोजे, हम तोर कौनो कागज लेके आए बे। का साहब? नौकरी पावे वाला है का तू? नौकरी पावे वाला नहीं, नौकरी पाई गई, बिहान ज्वाइनिंग हो। अब ने ज्वाइनिंग होई पाई। काहे? कत्तो मार करे रहे, उ आदमी तोरे ऊपर मुकदमा कइ देहे बा। का सोनू भाई, मुँहे तोर आई छोड़ लेहन है। सरऊ, हमरे साथे रही, तू सरकारी नौकरी करते, हमसे देखिए, हम जानबूझ के तोसे झगड़ा करवाए।